आ जानियो बहिनी, भिन्नहिए से आज सगर दिन हमें कमवे करत बीत गए है। भिन्नही उठेन तब से अंखी पंखा पोंछब, साफ सफाई करत, अर्दा पर्दा, चद्दर रहा, तमाम कपड़ा त्योहार के नाते निकरा है, पूरा घर सफावत बीत गए। इतनी जून होई गए, संझा होई जात बा। एट गेट कुल इतना आन्ही बौखा बहत रहा कि पूरा गेटवा में धूरे धूर भरा बा। इतना सफाओ, लेकिन दुई चार रोज में फिर वैसे हो जाई। आ का करी बहिनी, त्योहार के मौसम बा, सफावे के तो परबे करी, नहीं चार जने अइहैं, सबके घर साफ सुथरा रही। और हम नाई अगर सफाई तो इहे सब कही, देखो कितनी गन्हाउरी है, मने घरे नाई साफ करे ही, खाली अपने मुँहे भर चिक्कन करे जानत ही। ए मारे बहिनी, भिन्नहिए से हम जूझि रहत हई, बिना खाए पिए, एक कुल्ला चाह भी नहीं पिए रहन, तब से ऐसे ही सगर दिन करत हई। आ चली अब ओराई गे बा, मने अब थोरक बचा बाटे, अब ओकरे बाद फिर अब चली नहाई धोई, फिर संझक कामे के जून हुई जाई खाना पीना। अब देहिया एकदम भारी होन चली जाती बा, स्टूलो अब चढ़े न, पंखा पोंछ दी तनिका भर, जैसे गोड़वा हमार तनिका भर वही पर से बिछलाई गयो, गिरे न तनिका, मने ई तो कहो बहुत कस के नहीं गिरे, नहीं आज हथवे गोड़े टूट जात साफ सफाई करे में। लेकिन मने चुटिया लाग बा, लेकिन अब का करी, अब करे तो हइये बा। एक जने हैं तो उनके पता ही नहीं रही है, ये हर बार लुक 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 दौरा करिहैं। ई नहीं बे कि घरे अच्छा तनिका कुछ सहायता करवाई दी, नहीं कुछ कोनो काम करवाई दी, कोनो चीज होई तो अपने छोड़ के जाओ, तुम लेके आई तो फिर करब काम। इहे मेर तो हमरे घर के काम बा। चली दादा, अब सफाई उफाई भएन, कितना नीक लागत बा हमार घर साफ सफाई करें, इतना मालूम होत बा कि नवा जैसे लाग जात है। अरे तो इतना धूर माटी कुल जमा रहत है तो साल भर में तो त्योहार में साफ होत है। अब भले इतना मेहनतिया लाग जात है, लेकिन घरा दुआरवा तो एकदम चिक्कन हो जात है। मेहनतिया तो लगबे करत है मने। आ सभे अपन अपन चमकावत होई ई त्योहार में। आ चली दादा, साफ सफाई होई, कुल कपड़ा लत्ता छाँट फींच चुकेन। अब बिहान अब खोआ चलाई लेब, और अब कुल चीज बनाहु के तो बा। बिहान खोआ चलाई लेब, परसों गोझिया ओझिया बनाई लेब कुछ थोरे बहुत, थोरे बहुत रही, फिर होली के दिने बनी। अब अकेले करे के बा तो मजे मजे करब, नहीं तो कैसे काम चली? अरे बाप रे, अरे हम तो भुलाई गए, अभी हमें लहियो पीटे के धरा बा। और अब केतना दिन बचले बाटे, पछोरवा धरवाई दियन, भुलाई गए, नहीं दुअरवे फोत तो याद रहत। अब जाई ओका पीटी, दू बोझ तो कम से कम पीटी ली, और दई दी झुराई जाए, फैलाई दी, और दई दी पेराए लावे, गोझिया गुलगुला कैसे बनी? और केतना रिफाइन खरीद जाई, कुछ घर का तेल हो जाई तो कुछ वरता हो जाई, तो हम अपन बढ़िया छौंकब होब जब छानब अपने घर का तेल रही की। ए जिज्जी, जिज्जी हो, कहाँ आयु? ई कौन हो दादा, कौन आँख फाटि परिस? अब्बे तो हमें कामे का काज हुई जाई, अब बैठ के बतकही करे लगी हैं, तो अपन अपन काम सब जनी ओरवा के आवत हुई हैं, और हम बैठ के बझाई ली हैं। अब्बे जाते हम कह देब कि हम बड़ी भूख लाग बा, हम जाते ही अब कुछ काम करे और खाए। अरे जिज्जी, का करत हियो मने अकेले? कुछ काम वाम करत रहू का? नाही हो ललका, ये साफ सफाई करत रहन, कौन काम बा? अबहिन त्योहरवा तो दुई रोज, दुई तीन रोज बादे बा, तो साफ सफाई ये कुल करे के रहा, और कौन काम रहा? अरे सही जिज्जी, एकदम साफ कई दियो तू तो, झाड़ पोंछ के एकदम चमकाई दियो, चकाचक कई लियो अपन घरा। कुल ओरिए एकदम चमकाई लियो, कहूँ गंदगी नहीं बचा बाय। हाँ बहिनी, हम सगर दिन लाग रहत है और साफ सफाई तो कई लिए ना, तो देखम कितना अच्छा लागत है साफ सफाई कई लियो। बहुत मेहनत लाग है, लेकिन देखम बहुत अच्छा लागत है ना। ललका, एक ठो काम कही करबू? जाओ हमार जिज्जी, अरे एक ठो नाई, तू दुई काम बताई दो, तीन काम बताई दो, चार काम बताई दो, काम में हम पीछे रहब, कहो तू तो। आ काव कही बहिनी, यही साफ सफाई में रहि गएन है और लाइक लहिया काट के पछोरवा धरवाई दियन है और अबहिन ओका पीट नहीं पाएन और टाइमिए नहीं मिले और टाइमिए जरे जाए, हमरे होसिए ओकर सुधिए उतरि गए हैं। तो तनिके चलती हो, दुई बोझ पीट ली, दुई बोझ तू पीट लेती हो और दुई बोझ हम पिटाई देती हो और फैलाई दी तो पेरवाए लाई तो जौन बा ओकरे बा ना कुछ गोझिया गुलगुला वही से बनाई तेलवे से, शुद्ध तेल रही घर के। तो उहे कहत रहन मने टाइम हो तो चलो पिटवाई लो भाई हाली से, हाली हो जाई। आ काव कही हमार जिज्जी, काम में तो हम कब्बो पीछे रहबे नहीं करीत, लेकिन काव कही राम दे, एक्के करवटे आज हम सूत गए नहीं, हमार हथवा इतना पिरात बा ना कि कुछ कहे के नहीं। हमार हथवा गिलास के पानी नहीं उठाए पावत ही यहाँ हथवा से। हम कैसे कैसे खाना बनावत ही, घर के काम कैसे करते, वो तो हम ही जानी थे। देखियो भैया बहिनी लोग, देखियो के साफ निकरि गे। अरे एन्हन धोखा दियो में दुई के दोनों मिली एक नंबर ही। धोखा तो एन्हन यस the हो, यस साफ है निकरि जाई है ना कि तू सपवो मर जाई, लठियो बच जाई। ये में मकई एन्हन हुए। कौनो काम कह दो, दुई काम कह दो, चार बताई दो अब तक। और एक काम बताई दिहन तो इनके हथवे नहीं पिरात, हथवे पिराए लागे। अपने घर के काम नहीं कैसे करत ही। करे ललकी, ते माजो धोत है, बनोत खियावत है कैसे? ते झाड़ू पोछा कैसे करत है, जब तोर हथवे पिरात बे? अरे तो ना, तोहरे से बहाना करम तो एक नंबर ही हूँ। आयु अब की होली मिले, आयु दोनों जनी ना, तब बताई, तोहरे सबके एक गिलास पानी और मर्ची धरे रहा, वो बुकाक चली जायु। इतना मने, इतना जानो मानो, और एक काम कही दे तो तोहरे सब यसने सुई साध लेत हो कि मने तनिके हारे गारे काम ना हो, बतकही करे होई तो 4-4 घंटा बैठ के तब मुँह नाई पिराई। अब आज एक ठो काम कइ दियन तो हाथ पिराए लागेन के। देखो तनी, यस बहानेबाज। अरे हमार जिज्जी, का बताई, एतना पिरात बा हमार हथवा ना कि जरे जा। मुबो एतना लगाएन है, लेकिन कुछ फायदा नहीं करत बा। अब घर क कमवा तो करही के परी। अरे हमरे एक ठो बूढ़ा है, रहे न दिहे, घर क कमवा न करब तो उन्हें टाइम से खाना पीना चाही, चाहे तोहर अलंग कटत रहे तो का। चलो ठीक बा, हमार कौनो उ बात ही थोरो बा। अरे एक जने हमरे निकम्मऊ घूमत हईन तो तोहरे सबसे कौन उम्मीद बा? उन्हें नहीं जब घर के कौनो गता गम बा, काव पीटे के चाही, काव खूने के चाही, काव रही, काव बनी, कुछ नहीं। जब उन्हें गता गम नहीं बा तो तोहरे सबसे हम रिसिया का करब भाई? तोहरे सबके का कह लेब? जेका बना खवावत ही तेका तो कुछ कही नहीं पाई, तो तोहरे सबके हम काव कह पाई? अच्छा चलो कौनो बात नहीं बा ललका, नहीं तोहर हाथ पिरात बा तो कौनो बात नहीं बा, अबेर सबेर तो कमवा होबे करी, कहू बिना कौनो काम थोरो रुका रहत है। ए ललका, गए रही झिनकुनु के बप्पा, वहाँ से पुरौआ पर से रस पेराक लाहिन गन्ना के, तो मना कहे गिलास पिए को, तो चलो दही नाई के, वो बढ़िया बढ़िया पिया जाए हमरे सब दुनो जनी। और नहीं हुई तो ओनहू दखिनहो के बोलाई लिहू भाई, ओनहू तो हमरे सबके मेल के हुए, ओनहू कुछ बनत तो देत ही, तो ये हमरे सब अब कुछ बाती पे उभारे तो कहिए देख लियो अपना सब जनी खाए पी ली, हमरे के देहबे नहीं किहे, तो बोलाई लिहू ओनहू के, आओ पिया जाए फिर चला जाए। अरे हमार जिज्जी, राम दे काव नाव लई लिहू है। अरे जिज्जी, हमरे यहाँ अम्मा की वहीं चौराहा पे एक मिला गन्ना का रस बेचत है। अरे ओमही एतना रिकिम रिकिम के चीज मिलाए रहत है ना जिज्जी, एतना बढ़िया लागत हो, एक गिलास पी लियो तो एकदम तबीयत खुश होइ जात है। अरे ओमही नेबुआ और बर्फ और कान के तमाम काला नमक, तमाम चीज, जाहू चीज डारी डारी बनावत है। एतना बढ़िया लागत है ना उ कि काव कही हमार जिज्जी तुमसे अब। चलो भैया बहिनी लोग, अब आप लोग के अगर उ पिए को रस दही नाई के तो भाई सब जने आवत जाओ। और अब मिलब अगले वीडियो में। हमार वीडियो नीक लागो तो लाइक और शेयर सब्सक्राइब करब ना भुलायो। अब मिलब अगले वीडियो में। और आवत जाओ, रस पी लो सब जने दही डार के। हाँ भैया बहिनी लोग, अरे हमरे चैनल लोग सपोर्ट करा जाए, आपन प्यार दिया जाए हमरहू सबके। ऐसे थोरो जौन बा हमरो से बढ़िया बढ़िया वीडियो लाइत है। लेके चेहरे पे स्माइल कर दीजिए मेरे चैनल को सब्सक्राइब।